बस प्रधान जी, मूड खराब है। अरे काहे मूड खराब है? खराब है। का बात है? मेहरारू आवे के चाहिए, ठीक है ना? हाँ हो, तो हम मेहरारू बिहान लाओ। का हो प्रधान जी? अरे भैया, भैया। का हाल चाल है? अरे एकदम हाल चाल ठेका पे है। ठेका पे है? एकदम दुरुस्त है। यह गौना के जो रस्तवा है हो, बहुत ज्यादा ऊंच खाल है। ऊंच खाल है तो ओका खुलवा नहीं देते? नहीं तो ओका उखड़वाए के हम तो कहत रही है, खड़ंजुआ खुड़वा के नाली न बनवा दिया। ऐसे ना कह दे। पानी भरत है। ऐसे कह दे, सदस्य है, कम से कम देख रेख के जा, हम तो जौन है सबका देखत है। अरे भाई, प्रधान है, जब ऑर्डर देवे तब तो आगे काम चले। हाँ तो ठीक है, कौनो दिक्कत नहीं, उखड़वा दे जितना उखड़ जाओ। हाँ, अब कुछ प्रधान गौना में जाए तो कहा नहीं यार, दारू सारू नहीं मिलती है, प्रधान नहीं देता है। दारू सारू हमेशा बंटत है। हाँ। दारू सारू तो हम कहे भैया, सब केहू करत रहा है, अब की जितना है ना, डायरेक्ट उज्जैन से ही सब ले दारू को मंगवा दे। पागल है, अब की कह दिया सीधे नलका गड़वा दे, वहाँ दारुए निकरे। हाँ, तो ये सब ये कहत ही। हाँ। अगुआ के भाई देख के क्या है तो ना। यही बरे तो कहत ही। हाँ। और फिर आप जैसे सदस्य रही हैं तो हमका कौनो टेंशन नहीं ना। समझा प्रधान जी? हाँ भैया। नलका नहीं। हाँ। कुआं खोदवा देता। आए तो वैसे नहीं करवा दे, कुल मिलाए के जौने से जनता माने, हाँ। चाहे उल्टा करे, चाहे सीधा। अब दो चार ठो साइकिल से आओ। टंगवा दे बाल्टी, वहीं से जब पहुँचे, भर लिए, पी लिए। हाँ, तो कौनो दिक्कत हमका है नहीं। हाँ। इहे इतना देखे रहे, कौनो मरे ना पावे, नहीं हमार वोट कम हो जाए। अरे यार, जितना मरत है, उतना पैदा तो होता है, काहे घबरात है? अरे, तो काहे बरे 18 साल को ये काहे हमका वोट दी है, तब तक तो हम झंड खाई जात। यो सब परेशानी होए। और का? अच्छा, तो कहे के मतलब फिर बाल्टिया वाला सिस्टम हटा। नहीं, हटावा जिन। हाँ। जौने से माने उहे करा, लेकिन चलाइ दिया। धान मोरे। प्रधान जी नमस्कार। नमस्कार, नमस्कार भैया। अच्छा प्रधान जी, चलते ही नमस्कार। अच्छा भैया नमस्कार, चला तही देखे रहा गौना देसवा। हाँ, प्रधान जी। गाड़ी का बतिया ध्यान दे, हाँ। हाँ, हाँ, अब कहो प्रधान जी। देखे रहा तनी। ठीक है, ठीक है। हाँ भैया बतावा। काय सदस्य तोरे भाग जाता है। तू आ गया? हाँ। आवा। बहुत दिन बाद मिलत है तोसे यार। हमसे बहुत दिन बाद मिलत है? और का? अरे काहे भैया, हम का कौनो सपन होई कि हम तो तोरे बिचवा में घूमत रही। कहाँ रहा था, कुछ देखाते? अरे जहाँ देखा जेहन के दुआरे, अबे जो ना वो कलावतिया के दुअरवा ग रहिन है, अबे जो ना फुलझरिया के दुअरवा ग रहिन है, कुल तो हम टहरते रहे। प्रधान के मतलब का होत? हाँ, ये तो सही है। ई कहत रहे हाँ भैया। कि जोन नलिया बनवाए रहा, उचरत यह है। तो कौन बड़ी बात है यार, न उचरे तो का मतलब नहीं करे प्रधान। लेकिन प्रधान जी, तू बहुत बेकार आदमी है। काहे बरे भैया? कम से कम हमार ध्यान ना देत हा, चकरोट के, नाली के, खड़िंजा के, हाँ। लैटरिन के, एके सबके ध्यान दे दिया। एका तो पूरा ध्यान दे यही हम। अरे देखते नहीं जो ना ओके जो ना फुलमतिया के दुअरवा खड़िंजवा तो उतनवा दे यही। फुलमतिया के? अब का ओके दुअरवा खड़िंजवा उतनवा दे, ओके जो ना पानी फंसत रहे, ओके नाली खुदवा दे सारी। लेकिन बहुत गलत काम करे यार। काहे? जो नाली चुरवाई की। तो का करी, कुछ तो करबे। तो का नाली ना उचरवावे का? तो? बहुत गलत कह दिया। तो का खड़िंजा उचरवावे के रहन? खड़िंजा उचरवा दे के रहा कि को जाई न पावत। इहे तो हमहू सोचत ही, वही माटका परा रहे। अब की तो जीत गया हा, लेकिन अगले जीत न पाउबे पंचवर्षी में। काहे बरे भैया? सब तोसे खफे हैं। अरे, ई बतावा, हम इतना अच्छा अच्छा कार करते ही। कौनो कार दिखाते नहीं ना। कौन कमी के यही हम? बहुत कमी करे है। अरे बतावा, तोरे जैसे मनई रही हैं, तो का हमार बेइज्जती होए हो? बतावा, बता, घर देखा, दुई तल्ला खड़ा कइले है यहाँ। हाँ। घर तो वीआईपी बनवाए है, नंबर 1 के लैट्रिन बनवाए है, हमार टाइल्स लागी है। अब बतावा, गरीबन के सारन के पास लैट्रिन नहीं ना, और ना घर है, ना पक्का मकान है, कुछ नहीं, कच्चा खाली मकान है। अरे, एका कहाँ भुलाए गया यार, प्रधान के लैट्रिन इतनी आयरू गैरू नहीं रहता है। लैट्रिन देखत है कितनी बढ़िया बनवाए यही हम। जौन पैसा पाए यहाँ लूट के धइ ले हा उ सब। अरे काहे के लूट के धइ ले? कॉलोनी आई रही। मौजू हम बांटत है यार। एका दारू के नलका गड़वा देत है। अरे उसे का बीमार होइया मरवा चाहत हा सबका का दारू बिना ओकरे तो केहू वोटवो न दे। वोटवा सब देंगे। काहे? और का? ऐसा भी ये मांगत है। का दारू पी के अकाउंट लेबा का? का करी जब ये जहिन पहुंचत एक आध प्रधान कुछ है। नशा मुक्ति केंद्र बंद करा। हाँ। और सबके सही ढंग से सब कुछ काम करा। यार, नशा मुक्ति कैसे बंद करी? मन से दुआ तो मन से दुआ, यहाँ से मेहररुओ मांगत ही। का मांगत ही? वो कहूँ कहीं सिगरेट पियाओ, कहूँ कहीं हमका लमकवा चाहिए। इहो गलत काम करता है लमकवा देगी। अरे तो जब मांगत ही हमका तो वोट लेके है ना। लमकवा का होता है? अरे वो है जौन वो का कहत है, लंबा लंबा जौन वो होता है। अब समझ में आई, मन से दुए बाहर चला जात है, मेहरून तू लंबा लंबा देता। अरे वो जौन ठंडवा नहीं होता, ओका का कहत है यार? अरे ओका लिमका कहत है। वो है, वो है, वो है। हमका का पता रहीस। हमार मेहरारू लैट्रिन की मांग करी है। हाँ। ठीक है ना? तो अबकी बनवा दे, 12,000 वाली आवा दिया। ठीक है, बनवा दे, हम चलते ही घरे। चला ठीक है, तू टेंशन ना लिया, तो हाँ सारा कार हो। ठीक है प्रधान जी, नमस्कार। नमस्कार। आज गए घरे भैया, पियास बहुत तेज लागी है। अरे अनारकलिया, अरे अनारकलिया, कहाँ गए रे? सुनात है कि नाही? अरे एक लोटा पानी और गुड़ लेके चली आओ, पियासा ही। तो बोलती नहीं ना, साँप सूँघ लिहे है का? अच्छा, एमा तो जौन है लगा कुंडी चली गए हैं और पर्ची टांग के गए हैं। काव लिखा है पर्चिया मा? पढ़ी तो बताई। एहमा तो लिखा है, प्रिय पति देव जी, जब तक लैट्रिन बाथरूम नहीं बन जाएगा तब तक मैं नहीं आऊंगी। तो अंग्रेजी में लिख के गया है, हिंदी समझो हमका पढ़े नहीं आवत, अंग्रेजी में लिख के गया है। बड़ी समस्या है, प्रधान के लगे फिर जाए के पड़े, एक बहावा अर्ची पर्ची। प्रधान से कहत रहे लैट्रिन बनवाए दिया। कहो भाईवा, सुना तो। समस्या तो बहुत बड़ी है यार। जौन समस्या हमका पता है। कौन समस्या है भैया? तोहार मेहररुआ भाग गए। तुका कैसे पता? जौन तोरे घर में पर्चिया लाग रही ही, ओका हमइन के देख रही, हमइन लगाए रहे हो हमन। ये बताओ, तोहार दू जने कोनो चक्कर तो नहीं चलता है? चक्कर ओक्कर नहीं यार, हमार भौजी यही यार हो। कहीं कि दे दहा, नहीं लगा दहा, घर में मिली नहीं दे दहा। हमें लागत है नीला ड्रमो का ना हमरो हाल कर दे। का यार मजाक करता है तू? भौजी यही हमार, हमका दे दी, बताओ, नीला ड्रमो की बात करता है तू। कहाँ गई ही तोका दई के? अब नैहरे गई अपने। चला ठीक है, अच्छा जा फिर, जा जौन करे, हाँ ठीक है। ए भैया, ए तनी सुना, सुना, सुना तो। का हो भैया? ये सब बात तो बताया ना? नहीं यार। नहीं जानता, गाँव बहुत बड़ी बदनामी है। आपस से बात ये अगर बताऊँ। बस ठीक है, जा। बड़ी समस्या है यार। ए सागर भाई, ये यहाँ आवा। का भैया? का हाल है? ठीक है, ईंटा ढेर था, बटोरा था का हो? हाँ, कहत रहीन। कहा? कि बात सुनीन। का हो? तोहार मेहररुआ भाग गया था। लागत है यार, पूरे गाँव में लीकेज हो जाता है बतिया का। क्या बताइस हो? केहू बताई, सही बतिया आई? बतिया तो यार सही है, लेकिन कुछ बताया ना। कैसे भाग गए हो? यार का करी, जौन है प्रधान से कॉलोनी मांगे रहे हैं और जौन है वो लैट्रिन मांगे रहे। प्रधान देवे नहीं भएन। हाँ। यही बरे मेहरारू माँ भाग गए। अच्छा, प्रधान तोका लागत मयाते नहीं, हमका तो मयाते, चाँप के देखा था, दुई ट्राली उल्टवाए यहाँ ईंटा। यही बरे प्रधान लागत है दलाल हइये यहाँ, सब पैसा घपला का आता है प्रधानी में। ना है तो हमका कॉलोनी दे यहाँ भाई, अगली पंचवर्षी फिर होना ही गया। वो अबकी हार जी हैं। नहीं यार। चला भाई प्रधान जाते ही मिल लेते हैं, लेकिन भैया जानता, ये बात कुछ बताया ना, ठीक है? नहीं, घर एक बात ये केहू ना बताओ। जाते भाई प्रधान के पेल के उज्जर कर दी थे, ठीक है? ठीक भाई, प्रधान को देखा है, पेल के उज्जर कर दे, डंडा जौन डंडा ले मारा भुई गाड़ी, ये 10 डंडा आज। बताओ के चंदनवा खिया, प्रधान दुई ट्राली ईंटा गिरा दे हैं, ना सारे बियाह भा है, ना गवन भा है, ना कुछ, ना कुछ। चलिए भाई प्रधान को देख ली थे, कितना बड़ा प्रधान भा है। प्रधान जी बैठा तो हैं। अरे के भैया सागर, कैसे यार लाठी उठी ले प्रधान जी, हमसे बोले ना, हमार खोपड़ी यहाँ खान साहब। काहे यार? संतोष पागल समझे यहाँ का हमका? काहे बरे? बताओ, हमार मेहरारू भाग गए कि नहीं? तो मेहरारू के चक्कर, मेहरारू तो हाय भाग गए, बोले ना, हमारे ऊपर, आज हाँ। बोले दिन जो ना, काहे बरे मेहरारू भाग गए? बोला, वो है बोले। अरे सुना तो हाय भाई, हाँ, अरे बैठा यार, तू पहले दिमाग खराब करे, बैठा बताई। अब आराम से समझावा का बात। सब तोहरे चक्कर में भा है प्रधान आज। काहे बरे? आज खोपड़ी में बहुत अपसेट है। काहे बरे बतावा? बतावा, तोसे कई दिन से चिल्लात ही, लैट्रिन दे दिया, बताओ लैट्रिन दे दिया, लेकिन नहीं देता। जैसे हियाँ तोरे लगे हम लैट्रिन कतौ से बटोर के लाई दे कि मैं हम लैट्रिन बतावा, चंदनवा खिया दुई ट्राली ईंटा गिरवाया ना, सारे बियाह भा है ना, गवन राड़ुआ आदमी है सार, ओकरे खिया दुई ट्राली ईंटा गिरवाया। अरे तोके बरे गिरवाए ही, तोके सारे के बियाह हो, तुम्हारे की वोट बढ़ जाए। मतलब हमरे मेहरारू गदेल होए, ओके वोट न बाढ़े? अरे तोहरे मेहरारू गदेल हो तो 18 साल बाद वोट बाढ़े। अबे तोहार दुई जने क्या तोहरो बनवाओ, मेहरारू तोहार जाए न पाए, चाहे जैसे हो, मेहरारू तोहार ले आओ हो। मान ले हमार बियाह भा, ओके सारे बियाह है ना भा, हमार तो उम्मीद दिखाती है गदेला वाली, ओके कौन गदेला वाली उम्मीद दिखाती है? ओकरे मेहरारू को उम्मीद है। अरे परेशान ना हुआ तो जैसे हम हियाँ से गए घरे, हाँ। प्रधान सुना, जैसे हम गए हियाँ से घरे, कुर्सी पे बैठे, एक लोथा पे, पानी मंगाए, लोटा में पानी नहीं आवा। देखे, जौन है, ओमा केवाड़ी लाग रही, ओकरे बाद पर्ची ओमा डाई रही, ओमा लिखा रहा कि जब तक नाली और जौन है वो लैट्रिन ना मिले, तब तक हम लौट के ना आउब। अब जौन करा, तुहिन करा। अरे यार, वो तो बन जाए, ओकरे बारे दिक्कत नहीं, लेकिन कहूँ तो है यार, बिगड़बत ना, तो है मेहरारू कहूँ फरार तो नहीं है। फरार नहीं रही महाराज, ऐसा ना करा, ठीक है, प्रधान। भाग कैसे गए? हमें का पता कैसे भाग गए? एक दाईं हमका तो बताओ, कि हम गाँव के प्रधान रहे हैं। भाग गए, भाग गए, फिर से चलबे मनावे कि नहीं? अरे यार, बिल्कुल मनाए के लाओ, हमारा वोट बैंक का हो। और इतनी सुंदर मेहरारू भाग जाए तो यार, जैसे हमरे दिमाग में ख्याल आवत है। का? कौनो हथवा तोहरो ना है। ई बतावा, अगर हमारे, बतावा सागर भैया, हमारे अगर हथवा रहे तो वोटवा तो हमरे जाए, हमारे नुकसान होए कि ना होए? तबहिन कहत रहा लंबा लंबा देता है, लंबा लंबा तबहिन करत रहा। अरे तो सब मेहररुए मांगत रही पिए बरे तो ओका का करी? ये बतावत रहे। कौनो गड़बड़ी करे या प्रधान, ठीक है। अरे हम देहाती मनई, यही नहीं समझ में आवत रहन, लेकिन अभी अटे कि ओका तो तोहका सबके जाने के चाही। सब जाना बूझा जाता है, ठीक है, कौनो बात नहीं, कर जौन करे अच्छा करे। ओका देब, सुना, तोहार लैट्रिन बनवाउब, तोहरे दुआरे इनारा खोदवा देब। इनारा हमका ना चाही, हुआँ मनई या गिरे के नहीं जरूरत है। तो फिर जौन अटे सीधे नहर बनवा देब। देखा प्रधान, उल्टा सीधा बात ना करा। उल्टा सीधा बात नहीं कि तोका लंबा चीज देता है यार। हाँ, बस ठीक है, जौन करे को कराओ, बिहान चल के हमार मेहरारू लेके आवा घरे। जाना? का हो, जाना? हाँ, अरे यार, मेहरारू तोहार कतौ जाए ना पाए, मेहरारू तोहरे हम ला। अरे, हम यह जानत जानत आज 24 साल जानत ही है, लेकिन आज तक जान नहीं पाए। परेशान ना हो, तोहार मेहरारू हम लाउब। लाइके का करबे? अरे यार, तो हमार वोट बैंक आटे। मतलब, तोहार बैंक कहीं हुए? अरे, वोटवा तो दे हमका। प्रधान, मूड़ी ना खराब करे, बस नहीं काल लाठी झाड़ के चला जा बहन। बस प्रधान जी, मूड खराब है। अरे, काहे मूड खराब है यार? खराब है। का बात है? मेहरारू आवे के चाहिए, ठीक है ना? हाँ हो, तोहार मेहरारू बिहान लाउब। बस ठीक है। हाँ। जान दे वो है ना, बोले ना। अरे जाते हैं यार, तू कहा था जो आवे के चाही बस यार। हाँ हो। ठीक है। हाँ, मेहरारू बिहान लाओ। भाई, अगले पंचवरसी में हरा दीन जाबे तू, बस बता दे। नहीं यार, तू ही तो हमारे हाथ गोड़ है यार। बस। यही बार तो कहा थे, तो हाँ, मेहरारू हाथ गोड़ ही तो है हम। अरे हाथ गोड़ है ये है। बतावा, उ सार तो हाँ बहुत खास आदमी रहा चंद्रमा का। खास नहीं रहा यार, एक वोट बढ़ाई कर रहा का। तो का जौन है दे दी, तो हाथ वैसे बनवा दे भाई। बस बैठ जा, इज्जत तो हाथ में आ जाते ही। नमस्कार। हाँ, चल ठीक है, नमस्कार, जा। बतावा ले, एक एक मनई ऐसा आई जात हैं, अबे सगरव के इनका इतना इज्जत दीत, लेकिन ये तरह के गरमान आए, अब हमारा का बताई, वोट बैंक रहे, नहीं तो भाई इनका हम 112 पर लाद दीत, लइके जाते हैं, चला। लेकिन हमका तो सब देखे का है, पूरा मौजा देखे का है, बड़ी समस्या हो गया है। ओ प्रधान। हाँ भैया, भैया आओ बैठा। का बा बरबरात है? अरे का बरबराई, आज जो ना मारे है सब परे मौजा में है, इतनी परेशानी आई, प्रधानी बेकार ही है। अरे उहे सगरवा आवा रहन, ओके मेहरारू भाग गया। बतावा, हम केहू के मेहरारू ले आई, केहू के घर बनाई, केहू के नाली साफ करी, केहू के खड़िंजा उखाड़ी, प्रधान के का रह गया है? अरे हाँ, हमरा कुछ हाथ होत नहीं रहा है। अरे कौन हमारे हाथ रहा, न हमारे हाथ आ, न गोड़ है। तो काहे बिगड़ा है? अरे का बताई, मौजा के मनई है, कैसे रोवे हैं, कहीं है तो प्रधान ऐसे। मेहररुआ लाई आए दे, ओकर बात खत्म हो जाए। कहे तो कभी हाँ तो हम मेहररुआ हम लाई के लउबे चल के। हाँ, तू तोरे कहे सुने में नहीं का? अरे हमरे कहे सुने में का है, हमरे कहे सुने में हमारा पूरा मौजा है। अच्छा। और का? तो ठीक है, लाई आए दे, बात खत्म हो जाए। एक वोटो तो नहीं, वोटो बाढ़ ही जाए, हमार वोट बैंक हो जाए, वो जोना ससुर जोन बिगड़ा है, वो सही हो जाए। अरे जाना तो और उखड़ा कुल बैठिए। और का? हाँ। तो भैया, अरे राधे राधे, कैसन हैं आप सब? आशा हो ठीक है यहाँ है। तो भैया जानता है, ये हैं हमारे प्रधान आए हैं, इनके ना प्रधान रही हैं, ग्राम सभा पूरी बिकाई है। तो भैया अवधी कॉमेडी के आगे लइ जाए के लिए हमका सबका सपोर्ट करा, चैनल का लाइक करा, सब्सक्राइब करा, और जौन गलती भय हुए वीडियो में ओका कमेंट में जरूर बतावा। और भैया हमरे चैनल के अगर नाम पता, जेका ना पता होए, कॉमेडी बॉयज अमेठी चैनल के नाम है भैया। चैनल का नाम है। और जानता भैया, इन्हन प्रधान से होशियार हो जिया, नहीं अंदर अंदर तोहा काट लेंगे। भैया हमेशा होशियार रहा। जय हिंद, जय भारत।